कोर्ट कचहरी और अदालत, पैसा पूजे थाना। कोर्ट कचहरी और अदालत, पैसा पूजे थाना। लाखों अवगुण आप छिपावे, बन के चतुर सयाना। हमरे भारत के ई मानवा गावे दुनिया, हमरे भारत के ई मानवा गावे दुनिया, और गावे दुनिया, राम गावे दुनिया, ए भैया गावे दुनिया। हमरे भारत के ई मानवा गावे दुनिया। देश आजाद करे की खातिर वीर दिए कुर्बानी। देश आजाद करे की खातिर वीर दिए कुर्बानी। और ऊ दिन याद करत जा भैया, छोड़ दा अब बेईमानी। गांधी बाबा के सपनवा गावे दुनिया, गांधी बाबा के सपनवा गावे दुनिया। हमरे भारत के ई मानवा गावे दुनिया। हमरे देश मा बड़े बड़े सब वीर भये बलकारी। हमरे देश मा बड़े बड़े सब वीर भये बलकारी। सच्चा मार्ग दिखा के गईले, रहले पर उपकारी। कैले सबही से मिलनवा गावे दुनिया। हमरे भारत के ई मानवा गावे दुनिया। सच्चा कर्म किए से साथी सुख मा जीवन बीते। सच्चा कर्म किए से साथी सुख मा जीवन बीते। और बुरे कर्म का बुरा नतीजा भोगबा अपने जीते। ई है संतन के कहनवा गावे दुनिया। हमरे भारत के ई मानवा गावे दुनिया। हमरे भारत के ई मानवा गावे दुनिया। दोस्तों, एक समय ऐसा हुआ करता था जब महापुरुषों और देश की संस्कृति से जुड़े गायन या गीतें संगीतें गाई जाती थी, परंतु जब से ढूंढी लहंगा चोली के ऊपर गायन शुरू हुआ है, ऐसे दुर्लभ गायन को सुनना बड़ा मुश्किल हो रहा है। हम ऐसे लोगों को ढूंढने का प्रयास कर रहे हैं जो कभी हमारे देश और संस्कृति से जुड़े विभिन्न प्रकार के गायन किया करते थे। इस समय भैया जी से मुलाकात हुई है जो कि गायन करते हैं। हम इन्हीं से जानने का प्रयास करेंगे कि आखिर यह किस किस प्रकार का गायन करते हैं। भैया जी, अरिद्वंद में आपका स्वागत है। जी जी, धन्यवाद। तो आप मतलब कौन कौन सा गायन करते हैं? हम लोग बिरहा गायन करते थे। अच्छा। जो कि पहले तो बहुत हम लोग गाते थे, बहुत, कभी हम लोगों को फुर्सत ही नहीं मिलती थी। अच्छा, जब आप गाते थे, जी। जिस समय, उस समय ये सब गाने भी हुआ करते थे जो आज के दौर में काफी मशहूर हैं? नहीं, कभी नहीं। ढोड़ी ने पुल लोहंगा नहीं, नहीं। चैली, ये सब क्या है? ये सब कुछ नहीं था, एक सैंपल गायन हुआ करता था। इस समय 4G, 5G का जमाना चल रहा है। हमारी देश संस्कृति से जुड़े जो भी गायन हैं, उन्हें सामने लाया जाना चाहिए, यह हमारा प्रयास है। से आपका परिचय क्या है? हमारा नाम विजय कुमार यादव है। अच्छा, तो आप, जैसा कि आपने कहा कि आप बिरहा का गायन करते हैं। जी, जी। और बिरहा के गायन के साथ साथ और कौन सी? बिरहा गायन करते थे हम लोग, अब भी करते हैं, लेकिन बहुत कम, अब प्रचलन थोड़ा कम। आजकल ये कुछ उल जलूल गाने ज्यादा हाँ, उनको लोग ज्यादा पसंद कर रहे हैं, इसलिए जो है, थोड़ा सा अब हम लोग इसका कम। अच्छा, बिरहा गायन में ऐसा भी होता था कि ताली ठोक के ऐसा कुछ करके कुछ गायन किया जाता था। हास्य रस, वीर रस, श्रृंगार रस, ये सब बिरहा होते हैं। हाँ, हम आप लोगों को एक पैसे के ऊपर, आजकल पैसा ज्यादा महत्वपूर्ण है लोगों के लिए, तो इसलिए हम पैसे के ऊपर एक गीत सुनाएंगे आपको। जिसके पास जितना पैसा उतना मान सम्मान है। वो तो वही है। तो गीत है। हो, सारी दुनिया का तमाशा ई देखावे पैसा, सारी दुनिया का तमाशा ई देखावे पैसा, देखावे पैसा, राम देखावे पैसा, सारी दुनिया का तमाशा ई देखावे पैसा। पैसा गुरु और सब चेला, मसल कहा है भाई। पैसा गुरु और सब चेला, मसल कहा है भाई। बिन पैसा के घर मा इज्जत करई न बप्पा माई। नारी आपन मुँह फुलावे जो न पावे पैसा। नारी आपन मुँह फुलावे जो न पावे पैसा। सारी दुनिया का तमाशा ई देखावे पैसा। कोर्ट कचहरी, कोर्ट कचहरी और अदालत, पैसा पूजे थाना। कोर्ट कचहरी और अदालत, पैसा पूजे थाना। लाखों अवगुण आप छिपावे, बन के चतुर सयाना। अमूर्ख ज्ञानी का सिखावे, गुण बतावे पैसा। मूर्ख ज्ञानी का सिखावे, गुण बतावे पैसा। सारी दुनिया का तमाशा ई देखावे पैसा। बिन पैसा के हाट गए जहाँ लाखों वस्तु बिकाए। विजय कुमार लखी खाली जेबिया लौटे मुँह लटकाए। आ भारी इज्जत से बेइज्जती करावे पैसा। सारी दुनिया का तमाशा ई देखावे पैसा।